ये तो इतने मड़ई वड़ई छाड़ देहेन इसके ऊपर से। पता न कनिका भर लेन, ठूस लेन, जात है नैहरे, कुल उठा ले जात है हमार, जइहें नैहरे त अच्छे हाथ जात के चली अइहें, पता न कुछ पौती ना धोती होती, वैसे जात है। का रे, का करत है? एक तो इतना पसीना, गर्मी, गर्मी, 10 घंटा लिपस्टिके लगा के चलबे, एक तो गाड़ी वैसे नाहीं बाटे। का चिल्लात आवत है ने? चल, जल्दी से उठाओ सामान। एक तो वैसे देखत है गाड़ी उड़ी नाहीं बाटे, वैसे चले, पैदल चले बाटे। गाड़ी ना बाटे? नाहीं, गाड़ी नाहीं करे है। अरे हम दोस्तों बोलाइले, जौन तोहार दोस्तों गाड़िए खरीदे बाटे। तेल इतना महंगा, पैसा देबो? और पैसा हम देबो उल्टे, तू देबे? तू जात अपने घर के, हम जात हैं, हम तो ससुरारी जात हैं अपने। ससुरारी जात है ते, एक मतलब तू ना देबे, हम ही देब कुल। तब का जात हो, चलो उठावा, का पता न का भर के ले जात हो, वहाँ जात हो, कुछ पावत हो, कोई हाथ मिला चली आवत हो, खाली छुच्छे हाथे। तब भैया कुछ देते न होते नाहीं। है जात हो। जना ना, ना, जना बाटे, पाए ना पाए, इतना तो कुल ले जाई थे, चापत है, बैठ भाई। का तोरे नैहरा कुल आवत हमें, कि तू का ले जात हो, कि यहीं से उठा उठा ले जात हो, नैहरा से उठा के ले आवत हो। कुल तो ले जाई थे। क्या आवत हो? चला उठावा जल्दी से ले, इतने पैदल चलाए का, वैसे गर्मी, गर्मी आ जाता है। वो पहले क्या उठावा? ये क्या उठावा पहले? अरे बे डंग बे, डंग बे। ओके उठावा। उठा। उधर है। अरे बे। चला। देखा बाहर आया मैं। चला देखा। करे। का? तोहरे घर वाले लालचाहा हन का? कुल उठा के ले जात हो। तोहरे भैया के जब सदिया पड़ा रहा, कुछ देहे ओहे ना रे, नकटी देखे धोतिया तो दे दे होतन कम से कम एक ठे। अच्छा, अरे धोती पहने ही कहाँ पाए हैं, नैहरवा से पहने पाए हैं। हे, ऐसे का कहत हो? ई तो धोतिया हमें बम्बई से ले आ रहे ना रे। चिन्हन ना है का? जौन तू बम्बई से ले आया ना, कहियो फाड़ के ना कचरा में बहाई दे। इहा, इहा, अपने भैया को बड़पन करत हऊ, इहा, इहा। ई ना हवे। आ, कावत होई त हमें दे रहे। तार बहनी आवत हिन, तू का देत है? अपने बहनी, हमार बहनी कुल जानत हिन, हमार विपत का हो गई। जानत हिन देश से, लेकिन ले जाती ना है। तोरे मसिन थोड़न तोरे नहीं है, सुहाग छुच्छे चली आवत हिन। पहुँचावत देखत ही इतना, इतना गाजो का में भरे चोरी से। भरे है जो कुल भरा बाटे ने। करे मजे के दिन बीता जात है, का कुल देखत है, धोतिया, मेकअपवा, कुपवा कुल ले है। अरे का भाई, आई, मैं एक दिन बाद ना आ जात है। चला, आज पता लागे रे, पैदल चला। इतना गर्मी बा। अरे, माँ गोड़ पिरात है, अब ना चला। अब जात हो अपने नैहरे ने। हाँ। जा, कदू मजे के सामान दइहे ती, इतना जो ले जात हो, एक टिकना लेके आओ अपने नैहरे से, जानू। का भैया कुछ देते न होते नाहीं। बताई राजा, हाँ। इतना पाई हम अपने नैहर से आवे, हम फोन करम ना, तू निकाल के ढाला, ठीक बाटे? चला, अब हम तो देखा डोलात उलात ना, पहले मार लेई। अरे का मारबे? अंडे बंडे तो सुनात है, मार लेई पहले हम अपन, उतार पहले उतार। अरे, अरे। एक से सज बज गया हो, इतना मेकअप काहे के ना, लिपस्टिक लगाए जात अपन भैया के देखावे। अरे लिपस्टिक चाट ले, नदी गाड़ू। हो देखा हो, और ये का आवता? देखा, देखत रहवा। नदी गाड़ू में दुकानों खाली हमारे निहारत, पता नहीं कहाँ है, कहाँ बता दे। कुछ आवते हैं। हो तनी ओहरिये ताकत रहा, देखवा, हाउ देखवा, का दिखाता? आम हो का? ओए, ना देखान। कहाँ देखान? झूठे बहकावत है। अरे आन, बहुत गर्मी बा। उठा, उठा, चला, चला, बहुत दूर चले खबे। एक कोस अबे और चला। अरे राजा, माफी जा बाटे। अरे चला, केतना गाड़ी ना मंगाबी है ने? अरे कहाँ से तुम्हें गाड़ी के देखे माफी जाए लगा ना? चढ़त कारी माई रे। का करत है? अरे कुछ नाहीं, कुछ ना, कुछ नाहीं। अरे देखा था, उठाइबो को उठाए चला मुड़े पे रखा। अरे, अरे, कैसन तो झड़ियात है। अरे झड़िया है। खोल के मार रहा का? ना, ये दारू ना पिए है। बता तू खोल के मार ले। कहाँ खोले यार जेबा में बा? और देखाए खोल के मार रहा का था ना पिए है। अरे ना देखाए है। चला दे। लाई टांगे। चला, ओके ले चला, तू ही, हम ना ले चल पाए। अरे, तू तो साइकिल, साइकिल। कौनो है ना? वह पेशाब करता, तू निकल चला। क्यों रे? जा, जा, जा। बहिनी, हमार बहिनी, हमार बहिनी, रुका, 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 आ गए, रुका। आई गए राजा मार। आ गए। ला, चलावा तो सही। अरे, आवा, आवा, केहर लादी? लादा जी। हाँ? तू टांग लो, चलावा, हम बैठे थे पीछे। अरे, हम तीन चक्का चलाइबे ना करे, कैसे दू चक्का साइकिल चलाई? होत नाई। हम देखले ना है। हे देख, हे देख, देखला है ना है। हे देख, देखे ना तीन चक्का, टेम्पुआ जौन चलावत है जौनपुरवा में। टेम्पुआ जौन सब जात बैठ के। अरे, जौनपुरवा में ना मारे चला तीन चक्का हवा। अच्छा। चला, हम साइकिल चलाई ले रहा, तब का था, अभी तब चोरी करवाई लू। तो बैठा। हाँ। तोहरे हाथ का? और का? अरे, कैसे चला, हमको सिखा दे तूने भी। टांग लो, बोलो। ए, तो कनी का भरे हौ, नैहरे जात हौ, पता न कनी कहाँ जात हौ। आ ले पकड़ा, ला, रख मुड़वा पे। बैठी? बैठे। अरे रानी, गिराओ राव जिन देखा। चली। चला। अरे माई रे। हमार टूटी गवा। अरे आप कहा तो तोरा ना चला गए यार। जबरदस्ती ले चल तू, अरे माई रे। अरे। अरे ए हमार राजा, अरे काहे रोवत है? अरे अबे तो देखने लगी ही मारे। अरे काहे रोवत है? काकर मारिए, गिरा दे, मार के का करिए अब? ये जब ले भागा रहे ना, देख ले इन्हें, मार के फेंक दे नदियवा में, तो हमें फेंकबे करी। चलो, चलो, चलो। उठा ले। एक तो थोड़ा दारू पी ले, चढ़ेगा बा। हाँ, उठावा। हाँ, उठाई। कहाँ रहे मत पिए। चला भाई, जना से दाढ़ी बनी गे, रखी आई। बतावल, सरवा एक ही हमरे लड़किया बा है, सार एकदम लखैरा होइ गया। ससुर के पता नहीं कहाँ नदी नहाई गए हैं, दिन भर सरवा घूमते ही रहत है। और दू जनी बाइन बजारे हमेशा सजी रही, पतोह है न कि हमरे हैं, हमेशा बजारे सजी रही। हमारे कोई रिश्तेदार आ जाए, बताओ पानी उनी के पूछे, अरे कौन भिखारी आवत हन सारे का? अरे राम, तुम भूलत है। चपला पहुँच गए कि नहीं? हाँ, हाँ, पहुँच गए, बस वे बाबू दिखाते हैं। अबे, कितना दूर रास्ता बा? बस इतना दूर है। अरे, अरे बुढ़वा, रास्ता में कैसे बैठा रे? हम ससुरारी आते कैसे रास्ता में बैठे? चल, चल, चल। देखा तो, रास्ता में बैठा बा। हट, हट, रास्ता में से हट। अरे बिट्टी, सही है। ससुरारी जात है। हाँ, बाबू हम आई। अरे बाबू है हमार। अरे। ता बाबू है तो हम का कही, ता भैया है नहीं, तब का करी? हट, हट रास्ता से। अरे माँ बाबू हैं। गौंगम तो सब है बाबू लागत। ससुर। एक बाबू है नहीं। अरे कहिए से पिए लगा का हट बिट्टी? रे, हट। हाँ, बाबू पिए ससुरारी लगा। जाते हैं। कहिए सरवा एकदम पगलाई गए हो का एकदम? का बोला? बाप रे बाप। इतना दारू पिए लगा कि इतना एकदम अपन दिमाग को एकदम भ्रष्ट कर दिए। तो का माला भक्त लत्तम से। सरवा, ए, बतावा, ए। सरवा एकदम अरे, मैं बाबू, हम गोड़ धइले। का बाबू? हाँ, गोड़ धइले। तोहर आज भैया ये होंगे, तब ना दो धरे। दो धरे कहता हूँ, ले धइ ले, धइ ले। अरे, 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 अरे। हट, हट। अरे। ये, ये। अरे बिट्टी। अरे बाबू का करी ने पागल के जाना, हमें ने घर आज रोज पी पी के आवत ना मारत है और रास्ते भर में मारते ही आए हैं। मारत है? हाँ। अरे, यहाँ, ए? अरे। ए? ए, जा, जा, जा। देखा? अरे। ज्यादा मारा दे, मारा ज्यादा। अब हम ना रहा भाई, अब हम ना रहा, चला यहाँ चले। बाप जा। ए बाबू, ए बाबू। तू देखा, चला अरे, यहाँ। तू कहाँ रे? हे, सुन, सुने, सुने, देखा। तोरे यहाँ हाँ। आई थे, हमार मेहरारू आवत है, कुछ ना देते। छुच्छे विदा करवावत है के? धोती ती कुछ ना देते, ना रहे ना मेहरारू यहाँ। चल रे, चल। ससुर का तू बड़का बड़कवा बन गया है, आय? ए बाबू, ए बाबू, हमार बड़ा बड़ा बिल्डिंग है। ए बाबू, पूछा अपने बहन का दे, पूछा। यह सबके जो झापड़ लगाइब ना, आज पी के आई है ससुर का, तो वहीं ससुरारी आई है, यह। देखा, कहा तरह ससुरारी हमारी इज्जत नहीं है। चल, कौनो इज्जत नहीं है। बाबू, माई कहाँ है? अरे का बताई बिट्टी, उनसे दू जने हैं ना, जवन हुए, गए हैं बाजारे तनिका घूमे। उनका सबके तो कुछ भावे ना मिलत। अरे ससुर के आज दिमाग खराब कर लिए हैं, पता नहीं कहाँ से। अरे चुप रह, दांत थे ज्यादा तो होई तो हाल। हम ना रहा, चल रे। ये यहाँ कौनो कुछ ना है, इज्जत कुछ ना है, तो अरे पागल हो। चल, मैं जावे, हम ये चल, चल। ए, चल घरे। बाबू, हम जाते ही। अरे जा, चल। जा। सरवा एक ही दामाद बा जौन ना हमरे, का बताई, दिमाग एकदम खराब कर दिए बा है।